चला ठीक है, आ जाए। हम बिना मेहरारू जानता है, उहाँ के हमें सोवे में दिक्कत होत है, हम बिना मेहरारू सोई नहीं पाउब, बताते ठीक है, लिया यार, दुइ जने अपन सोया, ठीक बा? हाँ। लेकिन कौनो असुविधा होए, तोरे मेहरारू कुछ के यार वार देखी हो कहीं, तो हमका जिन कहे बाद में। हम्मे अलग से रूम देवा दी है उहाँ लड़की वाले से, इतना पोज ना तहार। ला भाई, ये पकड़ा। ला, नहीं तो पकड़ा। समय से चला आया बराते, ठीक है? हाँ। हाँ, बरात चला गया है तो कैसे के? और ज्यादा दारू सारू पिए वाले के मतलब न लिया जाए। अरे हम दारू पी के ना, हम भी पूछत ही कि बारात कल 9 बजे जाए और न्योता आज देता है, ई का मैटर है? यार, जनता ना शादी गाँव में बहुत जने कैंसिल करा देसन शादी। हाँ। हमहीं एक मिली बा, का हुए थे? उन्हें पूछ पूछ शादी कैंसिल करावत है। पूछे, "भाई, तोहरे रिश्तेदारी के लड़की होता ना होई?" तो हम पूछे, "का तोहरे रिश्तेदारी के ना होई, तोहरे के ना होई?" वो पूछ पूछ कैंसिल कराओ, जनता ही है, आजकल शादी सब कैंसिल कैंसिल करावत हैं। ठीक है? और हमका बरच्छा में ना पूछा और का बोलते हैं ओका? अरे, तो सगाई सगाइयों में ना पूछा। का सगाई बरच्छा हम घर में कइ लेब? अकेले मिल खात गया और आज बराते भी हमका लिया चलता है। करब, करब जनबा ना गए होए गाँव में। सगाई बरच्छा ना के है, एना तेना के कि पोल खुल जात है और शादी हमार जनता या होत ना रही। आज हम 6 साल से लड़की देखत है, होत ना रही शादी। तो इनाते केहू बताया ना अब की। कैसे हमका लागत तोहरे बराते केहू न जाए, हमें खातिर तबे न्योता देता है अकेले। हाँ, कैसे सेट भा? बराते केहू न जाए, बराते जाए भौजी ना, 20 जन न्योता देब, सब पहुँच जाए। कहीं भैया बैठा ले, हमका ट्रैक्टर में बैठा ले, चला चलब। हमका कस पियर का न्योता ना देता है? अरे जनबा ना तोका ललका पियर का न्योता से मतलब का? पियर का लेबा छीन दो, काला पियर का ले ले। पकड़ा। पियर का लेबा ले। अच्छा ही महंग होए ना? हम कहते महंग सस्ता ना, सब एक्के बराबर न्योता से मतलब कुछ ना हो, ठीक है? ना, ढेर जनवरी में देखित पैसे वैसे रहत है, पैसे वैसे ना धरे है। कबाहट ना करा, ठीक है? पहले बात सुना ध्यान से। हाँ, बता। अरे, ओका यस देखा था, जैसे कम बराते के न्योता नहीं पाया। पहली बार न्योता आपका तोर घरे? हाँ, वही तो कहत ही, इतना महंगा न्योता कहाँ से मिले? अरे, वो पहली बार आप देखत ही। जे नहीं आँखी काजर देत है ना, मंगनी दुल्हन में यही होत, ठीक है? कहो, हम देखत है कुल न्योता तोहार के अलग-अलग किस्म के बा। अरे, जनता ना सदिया सीक्रेट प्लान से करावत है, ये केहू जान न पावे उनके घर के न्योता है। ना इतने सारे नबे उन्हें कैंसिल करा दे हैं, भियान एक पैकेट हमको दे दे, एक पैकेट हमको दे दे सिगरेट और। अरे पगलेट, सिगरेट ना, मतलब ये बहुत गुप्त में करावत है, केहू जान न पावे जाइए। अरे अच्छा। हाँ। हाँ। एक पैकेट सिगरेट और ले लिए हैं। अब ले कहे नशा नहीं करी थे हम। नशा ना करी, लेकिन मिल जाए, फ्री में तो ले लेते। फ्री में ले लेते हैं, मिल जाए तो। ऐसा आया, अकेले चले के बराते, 20 जने के ना, क्यों के लिया के ना आया, कहाँ से कुल हम टेम्पू के, ठीक है, और ट्रैक्टर। हमारे एक जने दोस्तन मनते ना साथे यहीं हो ना हो। मनते ना, बता दिए ससुर के इनका बारात ना जात बड़ी के, सिगरेट में करते ही थोड़ा छोटी मोटी जाए, पाँच टेम्पू के, दो ट्रैक्टर, ठीक है? चला ठीक बा, चला। हाँ, चलता ही। चला, हम कुछ काम कर लेई। टाइम से आ जाए, ठीक है? और केहू को बताया ना बिल्कुल, कहू ना जाने पावे, ठीक है? ठीक बा। हम जेकरे न्योता देते सिर्फ वो जानत हन हमार बियाह परा बा, और कोई जानत नहीं हन। ठीक बा, ठीक बा। ठीक है? जा, जा, चली? जा, जा, जा। चलते बा, नमस्कार। नमस्कार। हाँ। कौनो घसिये छोड़ लई हन का आपन? हाँ, छोड़ लई हन, खुरपी ना ले आवे के रच के निराई उराई ले घास। अरे तो छोला, अब मनई हो छोली घास आई हो, छोला तू। तब साथे अब बैठे हम छोला तही है। छोले रहा कौन? धीरे तेज रिच के चलावा खुरपिये। घासियो कम जाम बाटे है। तो का करबा, जोहरिया मारबा? नमस्ते। नमस्ते, और हो? अरे वैसे आए नेवता दे जानता है। किथा के नेवतवा है? पकड़ा। कहिए किथा कहा है नेवतवा ई? अरे जनता ना यार, बियाह परब हमार। हैं? हाँ। बियाह पड़ गया? यार जानता बियाह होत ना रहा। केहू भी अगर कतौ भी हम लड़की देखी अपने रिश्तेदारी में यार वार, तो केहू न केहू गाँव खोद दें, कहाँ लड़कियो दारू पियत है, चरस पियत है, गांजा पियत है, अपन लड़कियों से बियाह बा, कौनो किरिया के नाई, न कमात धमात नाई, एक नंबर के निकम्मा है, बह के बा। सहित कहतौ रहे नहीं, हमू कौन झूठ बा है। पियत होबा तबे त कहत हैं। तो तब यहाँ तो बताया ना केहू कब की, अब भियान बारात जाए, कहाँ बताए हम? आज नेवता देते हैं। बतावा, हाँ। बिहान तहार बारात जाए, कपड़ा उपड़ा सिया नहीं बाटी, तोहका यार एक हफ्ता पहले नेवता देके चाही। हम कहते कपड़ा ना सिया है तो सलवार उलवार हो जान कर, ओका पहन लिए। अरे भाई यार, तू का बोलत हा है? नहीं, नहीं, तो इनका दे दी। तो पूरा घर आवे के बाटी ना, पूरा घर? पूरा घर ना आवे, पूरा घर लगभग लेबर, लेबर का ना चार बार बता दें, इहो शादी हो जाए कैंसिल। और पैसा देख के है शादी, ठीक है? शादी होत ना जनता ही है। ओका जानता ही है। दलाल लगाए दुई ठे। अरे भगवान। एक लड़की की ओर से, एक अपनी ओर से। 15,000 ओका दे, 15,000 ओका। और दोनों मिले बनाए माना है। हाँ। 15,000 पैसे ले हैं, ज्यादा रुपया ले हैं। हाँ। एक एक सिगड़ी ले हैं। अरे। जौन पौवा बियाह में का? हाँ। तब माने हैं ना, और कैसे होत बा। ठीक है भाई, हाथ जोड़ के निवेदन है यार, केहू को बताया जे जानता है। तब तो बहुत परेशान। अरे यार, हम्मै टेंशन यही बात के बा। हाँ। हमार एको कपड़ा सिया नाहीं बाटे, इहे चड्ढा, इहे शर्ट ना। इनके होए कौनो सलवार साड़ी ओड़ी होए पहन ले ली है। अब साड़ी पहन चलब यार, तो हम जवान ज्यादा बराती न जाई, ठीक है, केउ देखत नाहीं बे तोका। रतिये तोहका केउ न देखी, सही कुल मिला देता, केनो तो छपवाए ही, 12 छपवाए रहे। तोका एक दे रहे, मतलब 10 खतम हो चुका बा। अब दू ठो और बचा, अब दू जने का और देगा बस। तो कवन जरूरत है नेवतो छपावे के, हल्दी दे दे होता तू। अरे अब का तोका बताई, हल्दी दे दे, वो दे दे, नेवतवा रिश्तेदारी में बांटे के रहा ना, तो हम सतवे में छपाए ले रहे, अब रिश्तेदारी में बांट दे ही। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, हम एका कहत ही, बहुत दिन के बाद तोहर शादी बियाह परा बा, मिठाई उठाई के व्यवस्था कीन हा अच्छे से? कुल हो जाए, मिठाई, मुर्गा, माल पानी सब मिले, सदिये तो होए तू बस। पूरा बफर सिस्टम कीन हा? हम कहते सदिये जब हो जाए ना, हाँ। तो ओकर से एकदम पर्सनल एडवांस करब, घरे घरे मालपुआ एक से एक ब्रांड खियाउब, ठीक है? अरे, तो हाँ, यस, हाँ। क्यों न छोटा? अरे, खियइहैं, बतावत हऊ है। बड़े अच्छा हुई लागत बाटे उठा, अंगूठी वाला रिंगमेंट उंट कुल कइ रहे हैं, आए नेवता दे शादी के। अरे, तो पगलेट है का? रिंगमेंट करब हम और बरच्छा करब तो जनबा न तो का घरम करब अपने अंदरवा का? घरम का? तो? तू इतना चालाक मनई यहाँ है, सोचा घरे खियाउब तो गाँव वाले खइहैं, अब तो? लड़की खिए बारात जाए, ओकरे हियाँ जाए चपहार खियउबा सबके, एमे तोहर कवन खियाउब बाटे है? तू ले जाबा हुन बराती में खियउबा कुल, अपने घर खियाया नाहीं कौनो चीज। तब तो हमार से घाटा होए। पहले बात सुना, तोसे एक चीज बताइए अब। हाँ। इतना मुश्किल से शादी होत ना, इतना मुश्किल से ना, हाँ। जौन लड़की के घरे, हाँ। टेंट लागे, हाँ। टेंट, खाना पीना, हर चीज, जनरेटर, सारा चीज ना, जयमाल वयमाल, पैसा कुल हम देहे। तोहका देख परत बा। हाँ। देख न परत कहाँ होए सदिये, ओका ना देखत हऊ है। कुल हम देहे, पूरा खर्चा हमरे ही है। तो ई जिन गाड़ी उड़ी देत हन कि नाहीं? कुछ ना देत हन भैया, गाड़ी कहे हन दे के, लेकिन हम पैसवा तो हन देबा। हाँ। लेकिन जब दुल्हनिया लेके अउबा, पहुरो उहुरो ना देबा हम ऐसे के? अरे पहुरो तोरे घर पहुँचा तो सदिये थोड़े देबू, चिल्लात हऊ, कोनो सुनत तो नहीं है ना। अब देखा, हाँ। हम भाई अकेल ना आउब, हम मेहरारू अपन साथे लियाई के आउब। बराते हम जहाँ जाए, मेहरारू साथे लियाई जाई थी। हम सब बराते हमार नियम है। चला ठीक है, जा जाए। हम बिना मेहरारू जानता है, वहाँ अकेल हमें सोए में दिक्कत होत है, हम बिना मेहरारू सोई नहीं पाउब बराते में। लिया यार, दुनिया अपन सोया, ठीक बा? हाँ। लेकिन कौनो असुविधा होए, तोरे मेहरारू कुछ के हर बार देखी हो कहीं, तो हमका जिन कहे बाद में। हम्मै अलग से रूम देवा दी है वहाँ लड़की वाले से, इतना पोज ना तहार। अरे तो वहीं बराते में चलता, बराते में सोबो, तो यहाँ होटले में सोबो, जाना जाता हनीमून मनावे। अब भाई मान ला कौनो देखी अरे तो नाही, सुना हमार बतिये, ये हमारे बिना बतिया ना सुनी। अब है, तोका कौनो देखी, एकर थोड़ी जानी मेहरारू बराते आइबे। सोची, ये तो नचनिया है, ये सोची ऑर्केस्ट्रा वाली है। हम कहती जब सथवा रही कैसे जानी है? सथवा रही तो सोची मालिक है ऑर्केस्ट्रा के, तोका सोची। देखा भाई, हाँ। हम मेहरारू के बिना एक पल ना रह पाए। भाई तोहार मत मारी, तो तू चाहे एक पल रहा, चाहे ना रहा, लिया क्या और का कह सकी, बस। हाँ, चला ठीक बा। अकेले छोड़ दे, पता लग लड़की पटाए लेई तब। लड़की चाहे पटावे, चाहे जौन करे, हम ना। गाड़िया स्कॉर्पियो के है, है ना? कौनो असुविधा होए ना, तो तू दुनो जन अपन जाना। स्कॉर्पियो ना के, टेम्पू के, ठीक है, चार ठे। हे भगवान। चार टेम्पू बा, और दो ट्रैक्टर। देखा, जौन वीआईपी, वीआईपी जैसे तू से यार, तू सब वीआईपी, वीआईपी ने, वो सब टेम्पू में रहबा। और जौन थोड़ा मतलब लड़के उड़के रही, वो सब ट्रैक्टर में। ठीक है ना, चनियो चनियो, हाँ? हम ऐसे टेम्पू के व्यवस्था कर दिए भाई, बस। अरे यार, तोरे यहाँ थक गई, पानी सानी पूछते ना यार, बैठे कहते ना एक बार। बैठे, बैठे, बैठ जा, हे पानी ले आवा, पीबे? पानी, रात पानी कहाँ है? खेतवा में पानी लेबू। थक गई। जान बड़ी मेहनत करता है, दौड़े, हाँ, हाँ। अब तोका से तोरे घरे आए हैं। जात का बताई, हाँ? और सीधा तू आई है, चोरवन की नहीं है, जोन्हरिये में देत है नेवता। घर आए राजू जानता है, देखे तो रहा ना, हम सोचे कि यहाँ पछोरवा हो, तो हम आई के पछोरवा देखे तो से है। हाँ, का करी, जोन्हरिये नहीं रहता है, एक तो रोग लग लेकिन भाई, एक चीज ध्यान दिए जानता है, भाई, केहू बताया जिन जानता, कैंसिल ना हो पावे शादी, जान ला बहुत परेशान है यार। तू आपन आदमी हा, हम केहू के न बताउब, तू टेंशन जिन ला। ऐसे ना सब कहत है ना, आपन आदमी है, लेकिन जानता धीरे से जाके खोद देही और शादी हो जाए कैंसिल। एक शादी पिछली बार जानता है कैसे भरा? हाँ, ओकर जानता ही है। निकले वाली रही। तब नहीं आए से। तब नहीं आए ना। ना है तो हमू तोहरे पापा कुछ गलती रही है। पापा ऊपर जानता हमारे बहुत परेशान है, सब बहुत रोवत है ना, कहत है बेटवा का करी तोहरे जिंदगी में पता न का लिखे बा। अब शादी होत नाहीं ना, अब की जान ला पापा पकड़ लेकिन करे शादी बियाह खातिर ना तू बहुत झांखा, बहुत झांखा। अगर पापा पकड़ हमार बियाह कर लेना, कहत रहन जब चारों धाम नहाए ले। सही है ये भाई, कइयो दिन सोत ना रहे, 40-40 के ऊपर हो गए हैं। हाँ, तब जानता हो सब उनका से कि बियाह के उनका से नहवाए वहवाए देब। हाँ। ओकरे बाद सबके खिया पिया दे पूरा गाँव। हाँ, हाँ। रमाड़ उमाड़ कराए के बेहतरीन। ओकरे बाद भाई छोटी झंझट जान ले, लेकिन भाई तुसे केहू बताओ ना जाए। तब की एक मिली बा हमरे गाँव में। हाँ, हाँ। वो पूछ पूछ से जानता हूँ, सदिया कैंसिल करावत है। वो कहे, "तोहरे रिश्तेदारी के त न होई, तोहरे रिश्तेदारी के त न होई।" हाँ, हाँ, वो मतलब लड़की है। हाँ, कहे फोन लगावत हूँ। हाँ। कहे अगर तोहरे रिश्तेदारी के होई तो फोन लगावत हूँ। नहिवाई दे। हाँ, नहिवाई दे, लावा हम नहिवाऊ। अच्छा, कौन गाँव की लड़की के है? अरे। अरे, बराती चलबू ही देख लेबू, लिबी लिबी जिन करा, खान पे ध्यान रहे। नेवता दे, नेवता में देख लियो, ठीक है? और इहो बताइ देत ही। बताया ना कौने गाँव के पड़त बाटे ना, ये हाँ, नहीं, बताया ना। नहीं, हल्ला मचाइ देई। हल्ला, मेहरारू से मेहरारू बात हो जाए ना, हम कहते शादी बिहान कैंसिल हो जाए। सही। तब हम नेवता आज लेके आए हैं, अब एक नोट कर तू। चला, ठीक बाटे। हाँ। अब इहो ध्यान दिहे। हाँ। खाए में कमी नहीं पाई, ये सब फुल्की उल्की ज्यादा खात ही, जाना। हम कहत ही ले आओ घरे अपने। हाँ। ठीक है। ए, सुना ना, नूडल ना, एक बोरिया ले चलू, हम बतावत ही। हाँ। तो गत्ते से हल्ला जिन मचा, हमसे बोरिया ले चलब। अपने घरे लेके देखा, तू चाहे जौन किया, चाहे जितना लाया, चाहे खाया, चाहे लाया, चाहे बहाया, लेकिन भाई शादी ना कैंसिल हो पाए बस। चला ठीक भैया, चला जाना। हाँ। ओपा हमें जिम्मेदारी बाटे ओके। तू अगुआ हो का, जिम्मेदारी तोहार बा? तो मतलब सदिये के देखई ताकई वाले ना, नहीं मालिक हो तू? अरे जनबा ना, खाए पे ध्यान बा, सोचत हन कितना जल्दी चली वहाँ छेना मिठाई और फुल्की खाई। तब हम नेवता आज लेके आए हैं, बिहान बरात है, केउ ना जानत पूरे गाँव में। हाँ। हम कहते जेकर जेकर नेवता दे वो जानता है, जब बारात निकले हैं तो पूरा गाँव जाने, लेकिन तब कोनो नहीं वाले इहो ना सकबा। चला ठीक भैया, जाओ। हाँ। अंत देख हो जाना, हम उससे कमो कर ले। हाँ। जाते देख बाबू, ठीक है? चला ठीक। हाँ, चलते हैं। नमस्कार। नमस्कार। हाँ, जा, जा। आज से चल जे क्या? हाँ? आज से चल जे क्या? हम तोहका बतावत ही, देखा। हाँ, बतावा। बिहाने चले ना, आज संझा खाना जिन बनावा। न बनाओ। खाना जिन बनावा और सबेरन जानता हो, सबेरन बोरिये, दुइ बोरिये तैयार रखा। एक बोरिये में भाजी, पूड़ी, कुल एहन कुल भरा जाए और एक बोरिये में फुल्की, पानी उनी कुल भर के गत्ते से चला जाए। इहे कुल रखा जात है नेवता कबावई। चलो ठीक। हाँ, चला, चला, बोरिये की तैयारी करा, खाना बनाओ जिन बिल्कुल ही। चलो ठीक है, ना बनाओ, चला। हाँ, आवा। जल्दी से चलो, तैयार। काम छोड़ा, बाद में होए, देखा जाए। हाँ।